मलुइया ठीक ठाक है, यह बार बढ़िया है, कुछ खाए भरे के मिल जाए। धनियो ठीक है। अरे राम हो, थकाई लाग गई। अरे, आज तो 22 तारीख अटे। आज तो हमरे राम और लक्ष्मण अइहैं अयोध्या में। आज तो हमका जाए के परे। इतना दो तीन ठो भाई हैं हमरे पास, वो सब जवान हैं, लेकिन ओकरे बावजूदो हमका काम करे के पड़त है यार। का बतावे, इनका सबका कुछ न करे कहा बस। बाबू, ए बाबू, भैया, बाबू कहाँ गए? हाँ बताओ, का भा? बाबू कहाँ खेते? ए भैया, ए भैया, आज 22 तारीख है, आज हमका अयोध्या जाए का है भैया। तुम हमरे साथे चला भैया, अयोध्या जाए का है, आज 22 तारीख है, तुका पता है कि नहीं भैया? चला हमरे साथे, चला। काहे घबराता है? सब तैयारी है, चला। चला भैया, सब तैयार। पैसवा तो नहीं ना भैया। जा, तिनका गल्ला बेच लिया ना। भैया ठीक है, तुम जा बेचे हो भैया गल्ले। आओ बेटी यार, समझ में नहीं आवत है, ई कावा रखा है, धाना का, हैं? ये लावा भाई, चली बेच दी भाई। अब कहाँ सुनी, यार कहाँ है अयोध्या? भैया का भेज देहे धनवा लेके, वो गाँव बेच गई है। अब तब तक हम तैयार हो जाई और ओकरे बाद में फिर अपने गौना के दोस्तवन के बुलाई ले जाई। अरे राम हो, बहुत देर हो गई है, जल्दी तैयार हो जाइए। जाए अब गौना के अपने दोस्तों को बुला ली, विशाल हरे को बुला ली, तुरंत निकल जाई। भैया आवत होइहैं, देर ना करी अब। हे राम, जाई भैया जल्दी। अरे यार। यार। ए भैया, विशाल। हाँ। आज भैया 22 तारीख है, तुका कुछ याद है कि नहीं? अरे हाँ यार, आज अयोध्या में तो राम आवत हैं यार। भैया चला भाई, तुहन के बुलावे आए, चला। हे देवगन, हाँ, जल्दी आवा यार। भैया आइ गए। चला यार देवगन, आज 22 तारीख के अयोध्या चले का, ठीक है? चला यार भैया, हम कहाँ मना करेंगे। आ भैया, चल, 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 आ जल्दी, आ। आ भैया, आवा हमरे बड़के भैया, आ गया भैया। राम राम भैया। राम राम भैया। आ गया भैया। हाँ, आ गए। धान वान हम बेच के आ गए। हमरे दोस्तों हरे आ गया, उन्हों सब चली हैं। चला, चला फिर। आवा। ए भैया, ए। हाँ। अरे, खाए के बरे कुछ ले लिया रस्ते में। अरे हाँ, हम भुलाए गए। वो हम बांध के धरे से तू बहे, जा, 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 भाई। डबल बनता है का? चलो भाई। चल भाई, चल। बोला राम भगवान की, बोला राम नरेश की, बोला श्री राम की, बोला राम सीता मैया की। रामचंद्र की, या रामचंद्र की। ए भैया, रुका हो। आवा, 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 आवा। चलता है अयोध्या। हाँ यार भैया, चला। आवा, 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 आवा। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल दशरथ महाराज की जय। बोल दशरथ पुत्र की जय। अयोध्या नरेश की जय। जय श्री राम। जय श्री राम। बोल सियावर रामचंद्र की जय। अयोध्या नरेश की जय। जय। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। का बाबा? अरे उठ गया यार। जय श्री राम। ए, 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 वाह, वो सब थक गए यार। बाबा। का भाव, कैसे थक जाता? अरे ऐसे न थका। प्रभु श्री राम 14 वर्ष ऐसे लगातार चलत रहे हैं, रुकत रहे हैं, ऐसे न थका भाई, चला। बोल सिया रामचंद्र की जय। जय सिया राम। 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 सब जने थका जिन, और बहुत बड़ी राम के रैली जात है। चला, ये सबने शामिल हो जाई, हाथ जोड़ आगे निकल चला जाए। जय रामचंद्र की जय। खोज बताए राम से चल के। तो अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लगी हो तो इसे हमारे चैनल पर जा करके लाइक और शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। जय श्री राम।